गड़वा रहा, बिचाए उचाए कि नाहीं कपड़ा। चलिए, उहे एक लौंडा खड़ा, तनी पूछी गउँवा में बिचाए उचाए कि नाहीं। चला हो। हाँ। अरे गउँवा केतना बड़ा है, मैं फेरी करे जाए रहा। बहुत बड़ा है। जाए बिचाई जाए ना हमार कुल सामान। हाँ, जाए। चला ठीक हो, जाते इधर चाहे। हाँ, जाए। जाते, ठीक बा। चलिए देखी बिचा, बिचा। अरे बा के हो, फेरी वाला आइल बा तोरे दुआरे। अरे चला यार, अगले का जाने लगा कि कहीं देखी विचार विचार ना, आज सारे पता ना कानी बन सवेरे टोक दे, बोहनियो तक ना भयल बा, का करी बतावा। अरे बा के हो, दुल्हन उल्हन कपड़ा ले ले जा। का बेचत है भैया? अरे ये बेचत ही लड़कन के सामान। तई उतारा देखी, गंजी चड्डी लड़कन के। एकदम अच्छा अच्छा बा। देखावा। देखा सही है, एकदम ब्रांड वाला चड्डी हो। हाँ, ठीक है बा। 200 खाओ। और कम करत तब न लेबे। और कम के देखा, ई बा 50 रुपया के। चाही? ना, ई ना ठीक है बा। और रखे रहा। देख ला, यो देख ला तीनों। एके ले ला, लड़कन के जन चुतरे फाड़ जात ना, फटे अरे ना। भैया, फाड़ जाए हो, का ना फटे, बताई? ब्रांड वाला हो। नाही, हम ना लेबे। ना लेबू? ना, ठीक एक तो सरवा एक मिला, आउ टोके रहा, एक तो तू आए के हमारे द्वारा आए के बर्बाद करत हो। चला, अच्छा, ठीक बा। ले ले, और अच्छा। दूसर देखावा। अब दूसर से ये कुल ब्लाउजे वाला पीस ले। अच्छा, ये तीने चड्डी बा? अरे, और उहे रास्ता में बेचे। अच्छा। ला, चड्डी ले ला। अरे ठीक बा? ले ले, ठीक बा। चल, अच्छा, दे दे। हाँ। दे दू, ज्यादा ना, 50 रुपया दे दू, हमार ले जाओ। लड़कवा बहुत है, फाड़ देत हैं। अरे, इतना लंदन से के चड्डी बनवा के लिया है। अच्छा। हम जानत ही लड़का गाड़ दे के ऐसे, ऐसे चलत है, ऐसे। हाँ, लड़कियाँ ऐसे चलत हैं, उहे काल तबे बतावत है। तब चला, पैसा लिया होता, चली। बच्ची, पैसा दे दे। बच्ची हमार स्कूले गए ना बहना। हाँ। आवे तब ना। चला, चल, घूम के आवत ही तब हाँ, तू, ना? ठीक है, चला। हाँ, बच्ची हमार चला, ठीक है। हाँ, चलो, ठीक है। चलो। चलवा, बोहनियो भाई, तो के बेचाबो करा भाई, पैसो ना देन, कहीं नहीं चला आया, ले ले, हाँ, तो बोरा खा खा चला। अरे बा हो, क्यों फेरी वाला आइल बा तोरे गाँव में? लैला चड्डी कुर्ता। अरे लैला चाहो चड्डी कुर्ता, बा के हो? अरे भैया लैला चड्डी कुर्ता लड़कवन के अपने। का बेचत है दादा? ये चड्डी बेचत ही बचवा। हमरे साइज की? नहीं, छोट छोट लड़कवन के। तनी हमरे चाचा के लड़की को दिखाई दे। चला। दिखावा। चला, चला, उधर ही दूर में चला दादा। चला। बाहर ना छोड़, चला। लड़कियों का कपड़ा। चला। अरे भुइयां बिछाए, गंदा हो जा, खटिया उटिया बिछाई। अच्छा, अच्छा, अच्छा। ला दादा, बैठा। बैठा, बैठा। पानी उनी लियाई दादा? लियावा बच्चा, लियावा पानी नहीं। दिखावा भैया, चड्डिया दिखावा दादा। चड्डिया दिखाई, रुका रहा, दिखा। ला दादा, पानी पिया तब देखावा लड़किन कपड़ा। ओ दादा, हाल समाचार बढ़िया बा? कुल बढ़िया बा। ये बड़ा दूर से आई, गोड़ पीरा लगा, हमको थोड़ा सस्ता लिया जाए इधर गाँव में चल के। ठीक बा। हाँ, पी ला, पी ला। अल्लाह ना, चल। एकरे नाप चड्डी दिखावा दादा। हाँ, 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 बोला हाँ, लिया, बोला लिया। आ, दिखावा चड्डी। अगवा ये दू ठे बेचे है। हाँ। दू ठे बचा, हम कहे चले गउँवा में घुस के बेच दे। अरे, ताऊ लेबे, हाँ? देखा हो जाए ना। पहना, पहन के। पहना, पहना, पहना। पहन के देख, पहन। का लजा, पहन। पहन। के के चाही कपड़वा? ये लड़की दिखावा, ये लड़की दिखावा। लड़की। ये तो दे रहे नापे बिना ना। हाँ, हाँ, तो ये दिखावा ना, और दूसरा दिखावा, और दूसरा। दूसरा। और ये देखा सऊदिया चड्डी हो, फाटे ना तनको। हाँ, ये ब्रांड वाला। तो का दमवा बा भैया? दमवा ज्यादा ना है, 200 रुपया। अरे राम राम। 200 रुपया। और एक है, रुका रहा। लेकिन बेचाई यही रास्ता में बेच, ये दूर बचा। नहीं चाहिए? जमा था भैया। अच्छा लगा था? अच्छा लगा था भाई नहीं? हाँ, दूर चले रहे, फाट के दादा, कैसन चड्ढी लेके आवत? अरे हम तो पहली बार गाँव में आए बेचे। अरे पहली बार का तुम ही लेके आ रहे हैं? नहीं, और के रहा हो, चीन्ह नहीं पाओ बा। नहीं, हम चीन्हे थे। इतकी बारी ना फटे, इतकी बारी सऊदी एक चड्ढी है, फटे फिर आई अगली बार। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है? ठीक। हाँ, ठीक बा। पैसा वैसा दा, चली दा। जा, जल्दी पैसा लेके आवा, 200, 200। जल्दी से लेके आवत है, हाँ, मांगा लेके आवा। मम्मी। जा बहनी, जा तू, पहना। चला भैया, दू ठे कैसा बिचान। बस एक ठे और रह गया, अब कहाँ चली लेके बेचे? ला पैसा। कुछ कम ना करबे? नहीं, का कम है? 200 ये तो भाई कि मुझे अपने मांगा लेबे। एक जने तो बाकी आ रहे ना भाई, अरे वो चले खले रखो। चला, अच्छा, ठीक। चली तब? चला, अच्छा, दादा। चला थे ना? चला, अच्छा। ठीक है। अरे लैला चड्ढी, दुआरी पर के पर्दा बेचे आए बा हो। अरे बा के हो घर में, चड्ढी कुर्ता ले ला हो। बा के हो। अरे बचवा के हो? नहीं। कहाँ चली गई? बचवा केउ ना आ, तब जाई हम। हमें चड्ढिया लेके, हमरे घरे केउ ना आ। पैसवा के दे बचवा? आया बाद में ले जाए। अरे बचवा, इलाहाबाद से आवत ही तो है, आई बाद में पैदल एक तो है, साँझ होइ गयो, गाड़ी मोटर मिलबो नहीं करे। अरे अच्छा, सुबह ना मिली टेम्पू? अरे बड़ा यहाँ दिक्कत होता बजरिया में, टेम्पू वेम्पू मिलत ना है। अगली बार आए तो चड्ढी देम ना। हाँ, हाँ, ठीक है, जाते हैं। पता ना कौन गल्ली गुच्ची, कौन गउँवा सर है। अरे बा, केउ कपड़ा उपड़ा ले बिना हो, लड़कन के चड्ढी कुर्ता लिया है। अरे दुल्हन लोग निकला हो गरम से। अरे आवा लिया है, दुआरी पर से पर्दा अच्छा अच्छा लेके आई, आवा जल्दी से। तनी बोला दे तू दुल्हन के, ले ले लड़कन के चड्ढी वड्ढी। आवा ले ले रे। चला अब तो चड्ढी ले ला कुलही। आवा जल्दी से। चला ये रख देती, आवा। आवा देख ला, चल लड़कन के चड्ढिया। देखा। एक के बचा है खाली। ये देखा बच्चा हो, एकदम ब्रांड वाला चड्ढी हो, मुंबई के हुए, फटे उटे ने। और ये देखा दुआरी पर के पर्दा हो, डिजाइन वाला पर्दा हो। कौन चाहिए बतावा? दुई कलर के है। ऐसन तोहरे पर्दा पर बिल बा, जरल है। जरा ना, वो डिजाइन में आएला। डिजाइन है? हाँ, अब ऐसे आवत है। जरल है। ये देखा, ये डिजाइन में है। कौन चाहिए बतावा? पर्दवा लेहू? नहीं, पर्दा तो और जरा बा, देखा। जरा बा, जा, अबे चला, चड्ढिया ले ला, चड्ढिया। चड्ढिया में माटी लगा, ये चड्ढी बेच अरे, कुल लड़कवा नापत रहे ना, जान भाई, घर घसेटत रहे। हम ना लेबे। नहीं लेबू, तब फाट गया बाटे, ये देखा तो यार, फाटा बा, माटी फटा कहाँ बा? पैसा लेबे तो मैं नवा कपड़ा देबे कि फटा है, माटी लगा, ला, ला, चड्ढी। जा तो नहीं लेबू तो हम जा, जा। हाँ, जा। तो पहले का चाहत रहा, नहीं लेने, का करे इतना हमें परेशान करो, बूढ़ा जाई में। का करे इतना लाद बोझ के घूमत हउ, बुढ़ाई गए है। का कही जाए, ये रोजी रोटी और रोज हमारे। बैठ के अठारे ना दुकान करके बेच सकता है? ये भैया ना हो, हम यही ले आए यार दोबारा। चला अच्छा। इतना ब्रांड वाला चड्ढी लिया रे सऊदिया से। बहुत प्यारी आई है, नवा नवा बनाई है, तू तो बुढ़ापा। चला ठीक बा। तब चलिए हम ना लेबू। नहीं, जा, हम चला ना लेबू। ठीक बा। जा भैया ले लेबू। कपड़ा लेके आ रहा, काटन पड़ता है। चलो भैया। कपड़ा बेचा, झोटी आज सरकी जात बा, देखात बा कुल। आज कपड़ा बेचे। चड्ढी पुरानी पुरानी लेके आवन बेचे।